तनिका बजारे चली, देखी तेल ओल बा कि ना बा। तेल ओल त बा। मलकिनिया पता न कहाँ कहउ रही, हमें उहे लेत आया। हे भैया हे, कहाँ जात हया? जात रहे बजारे, का भा? तनकी ये गड़िया हमें देता, हमरे पतोहिया के तबियत बहुत खराब बाटे, इही से लेके जात ही दवाई के। का भा बा? अरे ओकर पेट पिराता। पेट पिराता? हाँ। अच्छा, अच्छा, चला ठीक हो, कौनो बात ना, गाड़ी ले जा, कौनो दिक्कत ना बा। अरे, कैसे ना दिव्यावती के माई यही चली आई हैं? कबहू ना देखात रहन, चली देखी ते। हला हमरे गाड़ी के चाबी ले जा, और चलवार है न तोहरे? कहो हे। हाँ भैया। कैसन चाबी देत हन? अरे इनकरे पतोही बहुत तेज तबियत खराब बा, उहे गड़िए मांगे आए रहिन। का भा बा अम्मा तोहरे पतोहे के? अरे बहनी, तोहसे काउ बताई, ओकर बहुत पेट पिरात है। आए पेट पिरात है, जानतू ना, आजकल दुल्हन नकल बनवत है। हमी केहत रहे ना, हमें मेला चले के बा, जलेबी आज 3-4 दिन खाए भा बाटे। दुर्गा पूजा के दिन देखावे ले चला। अरे इनकर बेटौना लौट के आवे तब ओकरे बाद चला जाए। चुप रहबा कि नाहीं? साइकिल ले लेने, ठेला खड़ा बा 4 दिन से, उहे ले ले। बेटौना खड़ा है। अरे 10 मिनट के बात हो, आई जात हईन। फालतू जिन बोला, हमहू केहू के समय देखे है, देहे है। कहे है, "बहिनी आओ, तुहन जलेबी खियाई, हमहू खाबै।" चाट और सबेर में बढ़िया मिले। तब माई साइकिलिए ले ले, का करबू? नवई टायर ट्यूब लगवाए है, साइकिल ले जा। चला आओ साइकिलिए दे ओमे घंटिया हुआ। लेबू साइकिलिए? अरे का बहिनी, हमार पतोह मर जाए तो मेला बहुत जरूरी बा। चुप रहबू कि नाहीं? मेला बहुत जरूरी बाटे। अपने काम में बिना लेहे है, सबका हम अंगना मांगे बिना दे। हीरो होंडा कंपनी के साइकिल, हमें कैरियर बा, घंटी बा, उहे ले जा, नया टायर ट्यूब लगवाए है। चला बहिनी, साइकिलिए दे दे। चला बतावा, हम लेहे चली। हाँ, उहे बा बालू एक लगा खड़ी बा, ले जा। गाड़िए देख ले, साइकिलिए ना देख जाई पाए। जल्दी ने, हमरे पतोहिए के तबियत बहुत खराब अरे जा तू कहाँ है? साइकिलिए बैठा के ले जाई, दवाइये देवाई दे। हाँ, नहीं तो मन कहे ठेलवा ले जा। यहाँ तू चला, यहाँ। हमें त ई बताओ, गाड़ी मांगे आए त गाड़ी ना लेवे दे, तोर दुर्गा पूजा ज्यादा जरूरी बा? हाँ? दुर्गा पूजा जरूरी बा, बहाना मारत रहे। उनके शक्ति अड़सी बा, तेल जौन भराव उहो खर्च कर देही। अब हन एक पंचर उंचर हो जाए ना, पंचरवन बनवाई। नौसिखिया मनई कबहू गाड़ी घोड़ा जब आँखी ना देखे, चलही कैसे, कतौ ले जाके ठोक दे, चला। तैं बहुत एक्स्ट्रा दिमाग लगावत ही ना? का एक्स्ट्रा दिमाग लगावत है? सही कहत है, नदी गाड़ू, केतना में पैसा लाग बाटे। अगर ई बताओ, 100 रुपये के तेल ही जरी जाए, गरीब आदमी के अगर काम में आई जाब, हैं? 100 रुपये के तेलवा जरी जाए तो उससे का उखड़े वाला बात तोर बताओ? लाली लिपस्टिक उतना फूंक देत है, हैं? गरीब आदमी करम न करही, गरीब न रही है। कहन व्यवस्था करतीन भगवान, उनके पलवार दे देत हन, पैसे कौड़ी नाय देत हन, खाए चाहे निक निक, करे के न चाहे, ई कुल हमें जिन सुनावा करा। नुकुरवा से न चना दर्री न आवत है, तब भइब गड़ी, ऐसे नाय भइबे। तोहरे मुँहे लागब ना, हमें बेकारे हो। अच्छा, ई बतावा, उ तोहरे लेवल कु मनई बाटे, जौन हरदम बराबर एक दोस्ती करे खड़ा रहत है, ले ले कबहू नहइन कटाए, देवहिन न चाहे। मतलब त लेवल देख के देबी, हैं? हाँ, अबे गड़िये मांगत हन, बिहान कहीं में कार देवाई दे, पैसा कौड़ी दे दे, रोज पहुँचिन रही है, कौनो चीज ले जाई है, बिना 6 महीने के पहिले हाथ ना कटाई है, कबहू कहा के दे दिए। अगर ओकर पतोहिया मर गई तब? अरे ओकरे भगवान पलवार देत हन, तो धन दौलत के अपने व्यवस्था करे ने। खाली मनई बढ़ाए चली जात हइन और पैसे कौड़ी ना व्यवस्था कर पावत हइन। हाँ, सब एक्के बराबर होइए ना, तब तो दुनिया चल चुकी। हट जो हमरे लगे से, दिमाग जिन खराब कर। बड़का बड़का ना कमवा करतीन, जावा देवन जवान सब्जी बनी रहे महकउआ की, तू बेहोश ही हो जाबा, कहबा दुई कौर पाई खाई ले, खाली देखावटी गरीब हैं, खाए नहाए नाई ओरा बा। अमीर मनई हो तो बहुत बचाई चलत है, उनकी नहीं उड़त नाई। अब तू ढेर बोले लागू। नहीं त का कइ लेबा, ढेर बोलत है। उहे नकिये फोड़ देब तोहार। निक करा कहत है, हट हमरे लगे से, भाग। लागत बा। हमें कामो करे में काज करत है, ठट्ठाई है करे। का जानी कहाँ से आके पहुँच गए, जात रहे चाउर बनवे। लेवल मिलावत हैं, जे लेवल के रहे ओसे लेना देना, बाकी सबके बूढ़ा मुँह बा। भगाई देही। समझी त मेहरारू, नाहीं त इन्हें हम ही मार मारित न। इन्हों का समझतीन हमार आदमी कैसन हो। अरे भैया, जना का जानी कैसे ये अपन टुटई फुटई साइकिल दई दिहिन, ले चली आपन दवाई दर्पण देवाई ओके। कहो हे जवाहिर के माई। का भैया? कहाँ गई रहू? अरे भैया कुछ पूछा जिन, हमरे पतोही के तबीयत बहुत खराब बा। गुड्डू के यहाँ गए रहे गाड़ी बिना, तवन गुड्डू को गाड़िया देवे ना दिन, गुड्डू तैयार रहन देवे बिना। उ तो कहत हम जाब दुर्गा पूजा देखे, केहू दिन जलेबी खाए है। हमनो जात रहे गड़िया लेवे। हे बहिनी, गड़िया मिले उले ना, जात भले है, जात जा, छोड़ा हमार रास्ता, हम जाई, ओकर तबीयत बहुत खराब मेरे पतोही के। अरे जवाहिर के माई, तू जा। अरे भैया, हम जाते ही। चल रे। ई धन्नो रानी के अपने पोछ देई, है हमार सहारा हईन। चला, बकायदे पोछ देई। धन्नो रानी, जौनी दिन तू मुँह मोड़ लू, जान ल सब मोड़ ले। हे भैया, तनी अपन गड़िया दे देता। गाड़ी? हाँ। गाड़ी तो भैया न मिल पाए। काहे? ले जात है अपने मेहरारू शॉपिंग करावे, ओकर पायल ओयल टूटा बा, तनिका बदलब। अरे दे देता, एक तनके घंटा के बात रहा, तनकी लेके आई। कहत हई न मिल पाए, मेहरारू हमार गुस्सान बा, कहत हमें ले। तनी बगले हो, कहाँ बहिन तू जात हऊ? जात रहे हो बाजारे घूमे। अच्छा। शॉपिंग करे जात रहे, कपड़ा उपड़ा लेवे। हाँ? हाँ। हम सोचे कहाँ भगवान उड़ गयन, तू हमरे दुआरे दर्शन दे दुहू। हाँ। हे भौजी। काहे ना? का हो? ज्यादा टाइम ना लागे, आधा घंटा लागे, मने मनइया से कह देतू, दे देते हैं। हमार गाड़िया ले जवई हाथ गा का? हाँ। अरे ले जा, ले जा, ले जा, तुरंते ले जा, कौनो दिक्कत नाई बा। कहत रहे मेहरारू के लिए जब शॉपिंग करावे। अरे हम दूसरे दिन शॉपिंग कर लेबै, कौनो आजे जरूरी बा का हो? जाए दे, का भा? कैसे मना करत है, पागल हो गल है का? अरे पहलवा ना लेबे? अरे बाद में ले ले पहलवा ना, मनई समझा करा रच के। जा हो ले तू। जाई? हाँ। चला। चलत ही भैया। किसन बने निहारत बाटा? तू अगर ना बड़की गाड़ी मांगे हो तो उहउ दे दे होइत। नहीं, नहीं, दू चक्का के जरूरत रहा है, कहाँ बहुत दूर बा मलहनी। चला, कौनो बात ना, लेकिन एह पे तू कम जमत है। हाँ? हाँ, बड़की मांगे हो तो तुरंत दे। कौनो बात ना, जात है, हैं? बैठा, बैठा, बैठा। चल। ठीक है, जा। बाय बाय, चलत है। बाय, जा। का हो? का हो, कैसन बलाई दिखावत? ई बतावा, ओही दिन वो गाड़ी मांगे आए तो ओके साइकिल दू, हैं? आज शॉपिंग करे जाता तो ओके गाड़ी उठाई दे दू, हैं? तुहरे समझ उमझ में आवत रच के, मनई नहीं आए देखता? कितना बड़ मनई मनई हऊ। तो बड़ मनई देख के देत है। तू एक गाड़ी के बात करत हऊ, करे जेसीबी, ट्रैक्टर, बोलेरो, हर एक चीज लाइन लाग बा। ओई दिन में जवन वो आए रहिन, वो ना रहिन। नदी गाड़ी तोहरे अकिल में गोबर घोरा बा। बड़े बड़े मनई के ना नाता लगावे के चाहे, जे अपने लेवल का रहे, ये अपने लेवल का आदमी है, वो अपने लेवल का आदमी रहिन, आए रहिन, आ नहीं? वाह रे भाई वाह, तोहई तब एकदम सुपरस्टार होइ गयो, लेवल ओवल समझाई लागू, हाँ? नाही तोहरे यहाँ बुड़बक रही, समझी ने? आज इनकर शॉपिंग बंद होइ गो। अरे दूसरे दिन शॉपिंग कर लेबै। कितने स्मार्ट दुल्हन लिया को जात है और कह दे ना आइबे, हमरे बात अब। वाह रे जमाना वाह, आज से हमार तोर अलगौझी होए, तोर हमार और जोड़ी मैच ना कर। के अलगौझी ना कराई पाए बा, तू का अलगौझी कैले बा? जा, जौन उखाड़े खोए उखाड़ लिहे, बाद में चलब। बड़ी भाव मारत बा, इनकर तो भाव हमेशा कम करब ना। अरे हे गुड्डू, गुड्डू हो। हाँ। अरे जल्दी निकला, तोहार साइकिल लेके आइ गए भैया। और दवाइयो ये दवाई दहू? अरे बेटवा, हमार बेटउआ ना साइकिलिया बैठाए के पतोहिया के ले ना जाए पाए, गए अपने खाली दुई खुराक दवाई लेके आई है। हम कहत रहे ना, हाँ। तब तू जा, अबहीं पगली सोवत बा, नाहीं त आए देखे ना, फिर अबहीं दुई बात लगाए। अच्छा। हाँ, तू ही निकल ले। ठीक हो? हाँ। जा, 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 ठीक है। जा, जा, हम खड़ी कर दे। ओ, कैसन अम्मा चली जात हो? रुका। कब है? बड़ी जल्दी आज भागी भागी जात हो। लड़की हमार पढ़ाई लेके जात है, कैसे तिरिये तोड़वाए दहू? अरे बहिनी, तीर तोहर पहिले के टूटी बे। अच्छा, तीर हमार पहिले के टूटी बा, चैनवा कैसे टूटी है? साइकिलिया के चैनवा देखा है, तोहऊ देख लो, बहुत व्यवहार कमात है। तोहऊ देख ला, देखा झूलत है। अरे यार, एक चैनवा ही बा ना, ढील बा, टूटा ना बा। चलो लगवाए लेब ना, पगलेट है का एकदम? बहुत तू दान के चाउर अब बैठे है, देखत है, पगलेट है, लगवाए लेब। कहाँ से आए पैसे? कहाँ से लगवाए लेबा? हम कहत हई। हमार साइकिल लेके जाए से बनवा के लेके आवा। अरे बहिनी। मार दे बाबा, हाँ, कहत हई। अरे यार, दिन दुखी समझ जाते, पगलेट है का एकदम रे? दिन दुखी, सब दुख, दुनिया में दुखिन बा, केकर केकर कल्याण होए? ऐसे जिन बोला, लेऊ ना जाए पाए अपने पतोहिया के। बेटउआ दुई खोराक खाली दवाई लेके आई है, तोहार साइकिलिया पहिले टूटी फूटी रोज मुँह उठाए चली अइबू, मंगबो करबू, तोर फोर पहुँचाऊ दिहू है, और आई हो जवाबो करे। ऐसे गाढ़े अवसाने में जिन बोला, गाढ़े अवसाने में तनके मनई काम दे देस, टूटी फूटी साइकिल ले गए तो अजके काम दे देस, तबो चार ठे बात सुनाई ना आऊ, जवन सुनाऊ बहनी ठीक बा। इतना बात खला करे ने व्यवस्था कर लेवा करा, चली आवत हूँ। जा बहनी जा, हम जात हई। बहुत व्यवहार लगावत है ने। ए भौजी। का भैया, आई गया छोटकू? हाँ, आई गए। हमके गाड़ी तनी पहुँचाई दे। चला भले पहुँचाई दिया, और कौनो दिक्कत तो नाहीं भई? कौनो दिक्कत ना बाटे, थोड़ा हमें एक प्रॉब्लम आइ गई बाटे। कौन प्रॉब्लम आइ गई? गड़िया के थोड़ा क्लचवा के जवन है, तरवा टूट गए बाटे, और चैन कवरवा के निचवा जवन हो, थोड़ा फाट गए। कहीं तोहरे सबके चोट चपेट नाहीं लग, गड़िया के चिंता छोड़ा। हमरे चोट वोट भौजी एकदम ना लाग बाटे, एकदम हम फ्रेश है, हमारे मेहरारू एकदम फ्रेश बा, कौनो दिक्कत ना बा। मैडम जी के? मैडमो जी एकदम ठीक है, बतावत है ना। अगर कतनो चोट लग होत, लिपस्टिक उनका छूट गई होत, बेइज्जती होए। तनिको कौनो बात ना हो। चला ठीक भैया, कौनो बात ना, अब इतना छोट मोट होत जात रहत है। भैया राम राम। राम राम, राम राम भैया। हे, ये पनिया हौदी में ना आया होता? अरे कुछ ना, वो मलकिन से बताई, एक क्लचवा के जौन हो, तरवा टूट के बाटे और निचवा अरे कुछ ना है। अरे 500 भैया लागे, मैं 500 रुपये तो बनवाई। कुछ ना भैया, 500 ते कहाँ आए, कहाँ जाए, तोहसे 500 रुपया और ले बहाना पानी। हौदी में ना आया। अरे कहाँ जरा मरा हन यार, तोरे हन दे 500 रुपये बनवाई। अरे कहाँ तोहई जरा मरा है, गाड़ी तोहार चढ़बा तू रोज, 1 घंटा को लेके चला गन, तोहे 500 रुपये दे। हे देखा, इहो फाट गए बा। भैया, 1000 रुपये चाहे, 1000 निकाल ना, तो गाड़ी जाए ना दे। भैया, पैसा वैसा ना भाई इस समय। हमसे पहिले बतियाए लेवा करा, तब तू अगले से बात करा करा। काहे ना ले पैसा? अरे तनी इज्जत के लजाता, अपने नाम का लजाता, पैसा आई है मांगे। अरे हमार नुकसान हो जाए, पैसा ना ले। अरे चल हम दे देब उतना पैसा। पैसा लेत बाटे, शरम नाहीं लागत बाटे। भैया हो। मलकिन हमसे ज्यादा तू ना जिन बना करा। अरे शरीर देख बात करा करा, रुपये पैसे समझा हे करा। भैया। का? एम्मे भैया हम 100 रुपये के तेल डलवाए रहे जाना। हाँ। थोड़ा हम 10-20 किलोमीटर ज्यादा चला गए, तो हर भैया 2 लीटर तेलवा जरि गए। चला कौनो बात नाहीं 1200, है। 1200, 100 रुपये लीटर तेल चलत, 1200। अरे चुप रहता का तू बोलत है हो? जाए भैया, टंकी हरदम फुल कराए रहत हैं। तब जाई भौजी हम? अरे तू जा। भैया, चाबी पकड़े आप। अरे तू हाथ जिन जोरा, हम तोहार गोड़ कहा धई लेई। लेकिन ई कुल नाई, अच्छा नाई लागत, अच्छा। इतना छोट छोट। अरे बाबा, मर जाऊ, बहुत अमीर बनत हो, हैं? अमीर बनत हो? समझत हा कितना बड़ बड़वार के मनई हन, बड़े बड़े मनई के आगे रोवत हा, हमरे तेल नाई बे, क्लच के पैसा नाई बे, गाड़ी कैसे बनवाई, ई कुल रोई जात है। नाई बर्बाद करवाई दी कुल। ना रहे तब ऐसन बात करे, हमरे सब कुछ आजाद बा। बिहान तोहे हारे गाड़े काम दही न दी, गाड़ू लेवल का आदमी है का? बिहान तोहे ने हारे गाड़े हैबी दैबी काम दही है, तोहरे लेवल के मनई हन। लेवल के मनई हन, बड़ा लेवल देखे लागू। मना का ऐसे नटई पकड़ हम मसल दे मर जा। अरे जिंदगी में नंगाइयत की है, नहीं बेकार कबहूँ जान पे आया। अब जाई 1200 हम लगाई। त का भा लगाई देबा 1200 त? ऐसे पकड़ के ना दबा दे, मर जाबो। अरे राम, नदिया गाड़ा नकिया ले ले। एक्शन। लहसुन बोवे के बाटे। हे भौजी, हे। का देवर, आज तू कहाँ देखाई पड़ा? तोहरे लगे बहुत उम्मीद साथ आई, हमरे साथ एक दिक्कत होई बा। बतावा का भा? हमरे छोटके भवा कुकुर काट ले बा। हाँ। ओके वायरसवा असर कइ दे बा, उहे तनी दवाई करावे बिना बीएचयू ले जात हई। हाँ। हाँ, तब उहे 10,000 रुपये दे दे तू। तोहरे पैसा कमी लग गई? इतना बड़ बड़वार मनई है, गिट्टी बालू सीमेंटे के तोहरे दुकान। अब का बताई भौजी, अब धंधवा बिजनेसवा ऐसा चलत नाई बा। हाँ, ये पितर पखवा लग रहा ना। चलो बाटे त हमहू 10-10 लाख रुपया। चला ठीक बा, टेंशन जिन ला, तू ही रहा, हम तोहे पैसा लिया के तुरंत देत हई। कहो हे छोटकू। हाँ भौजी। हमरे लगत भैया इतना पैसा घरे ना रखित, हमरे बैंक बैलेंस बा, तनके आपन फोन पे नंबर दे और मार देई। हाँ, हाँ भौजी। ले भौजी, मार दे। हाँ भैया, घुरहू ना? हाँ भौजी। चला सही बा। देख ला, देख ला गा। देख ली भौजी। हमरे हाँ, देखे लिख दे। हाँ भौजी, हाँ चला। जा, कौनो बात ना। चला, टेंशन जिन ला भौजी, बहुत टाइम से हम पैसा दे देब। हाँ भैया, लेहे देहे के बाजार है। भौजी, हम एकदम टाइम पहुँचा देब, तू एकदम टेंशन जिन लहू। ठीक, ठीक बा, तू अपने लेवल के मनई है। इनके त गिट्टी, बालू, सीमेंट, सरिया के दुकान इतनी चौचक बा, पैसा त मिलिन जाए, के कहे अपने लेवल के, हमहू सोच मनई हैं। चला ठीक बा, अगर पैसा नवो मिल पाए टाइम से, अबे हमरे गोरुआर बनवावे के बाटे, कह दे सरिया गिराई दे, बालू गिराई दे, बहुत आसान से पैसा निकल जाए। जेकर इतना बड़ा बड़ा बिजनेस बाटे, तो ओकर पैसा रुके मान का नाई बा। लहसुन चली बोवाई उनसे। हे भैया, हे घुरहू, तनी सुने जा, सुने जा। हाँ, बोला भौजी। हम ई कहत रहे ना, हमरे उनसे जिन बताया, हम पैसो उनके चोरी दिहे है। हमहीं तोहीं तक बात रहे के चाहे, खाली मौके पे दे दिहे बस। हाँ, ठीक बा, जा। अरे माई हो माई, अरे भगवान, ई का होत हो? ए चमेली, चमेलिया। का हो? अरे तनिका इहाँ आओ रे। का भा? अरे हे हो। दिन इतना चढ़ गया है, का भा? अरे यार, सिनवा के निचवा बड़ा तेज दर्द देत रे। जौन सिथिया में सोवत है और काहे दर्द देत है? नाही यार, सिथिया में सोए से ना होत है। तब काहे? एक साल से हमरे दर्द होत रहा, लेकिन धीरे धीरे होत रहा, लेकिन आज ना बहुत ज्यादा दर्द होत रे। तो एक साल से दर्द होत रहा, त का जियाए है, का जोगाए है? चला आज डॉक्टर के दिखाई दे। सही कही, इसो लागत जैसे परनवा निकल जाई रे। चला, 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 चला जौनपुर तू अब। चल दिखाई दे। हाँ, चला, बासी मुँहे अल्ट्रासाउंड होत है। अरे मोरी माई रे माई, पकड़, पकड़, उठाओ तनक्या। अरे उठाओ रे, अरे रे, उठाओ त ना जात। अब कैसे तोहे हम उठाई पाई? हम ना समझे रहे इतनी भीषण बीमारी निकल जाए यार। जियाए रहा तो, जियाए तो रहा हमरा जू। कहो। का? पूरी डगरी चला आया। हाँ। हमका बताया ना डॉक्टर का बताएन, तनी देख के बतावा पुनः से। हम कुल देख ले वही। का बताएन, कैसन रोवत हया? अब हमने चार दिन के मेहमान हई। ई का तू बोलत हा? कैसन चार दिन मेहमान हई? तोके विश्वास ना होत न, ले देख ले। अरे भा का बा? देख ले अल्ट्रासाउंड। अरे तोहर कुछ न होई देब, का भा तोहरे? हमार दुनो न किडनी खराब होई गई। सही में? हाँ। अरे, अरे भाई रे, हम तोहर कुछ न होई देब, टेंशन जिन ला, हम तोहरे बराबर रुपया लगाइब। रुपया लगाइबी कहाँ से? हमरे जहर खाए के पैसा ना बा। अरे तू ऐसन जिन करा, हम बहुत मनई बनाए है, तू टेंशन जिन ला, रच क्या? मनई त बनाए है, हमहू जानत है, लेकिन बिहान देब कैसे? अरे देवाए पहिले, हम जहाँ समझे है ले दे के तोहार हम दुनू किडनी लगवाए देब नहीं। 5 लाख लागे, 2.5-2.5 लाख। अरे चाहे जाई लाख लागे, तू टेंशन जिन ला, हम अब्बे व्यवस्था में लग जात है। ठीक हो तई जो, हमें डॉक्टर हिलब डुलब मने करे हन, हम सोवत है, जो व्यवस्था करके लेके आओ। कैसे तू इतना दूर गाड़ी चलाए के आया है? अरे राम, ई कवन मुसीबत हमें तू दे दी है भगवान। हाँ, हे भगवान, तू पार करा। तू टेंशन जिन ला, हम चलत है, व्यवस्था करी थे। हे भगवान, नाथ, कैसो बचावा मालिक। अब हमहू के बहुत दुनिया देखे के बा, लड़िकन बच्चन के बियाह शादी कुल करे के बा नाथ, पार लगावा नैया नाथ। अरे, इतना हम मनई बनाए है ने, पैसा त हमें जरूर मिल जाए। सोच ले तनी केकरे लगे हमें जाए के बा। बहुत मनई के पैसा देहे। सबसे पहिले हम घुरहू के लगे जाई। उन्हें त हम 10,000 रुपया इनसे चोरी कइ के देहे है। वो तो हमें 10,000 ना, पूरा किडनी लगवावे भर के दे देही। उनके इतना बड़ा कारोबार बाटे। अरे घुरहू, घरे मिल जाया। का बताई, सारे मिस्त्री जब से ठिका ले आए न, एक्को मिला आवत ना है, एक मिला घिउ खाए ले का पेट छूटी है। हे भैया घुरहू। हाँ भौजी, बोला, का टपकू? कैसन ऐसन बोलत बाटा? हमरे उनकर ना बहुत तबीयत खराब बाटे। एक किडनी ना भैया, डॉक्टरवा बताए दे, दुनो किडनिया खराब होइ गई बा। हमार कैसे पार होए, हमरे लड़कन कैसे कल्याण होए? घुरहू, एक बात लेके आई है तोहरे लगे, बहुत बड़ी आशा लगाई के आई है, हमें 5 लाख रुपया दे। देखा भौजी, हमरो धंधा बिजनेस एकदम मंदी चलत बा। अरे भैया, ई कुल तू का हमें बोला था? ई कुल एकदम जिन बोला, हमरे बहुत बड़ी सामने मुसीबत आइ गया बा। कैसे हमार लड़के बड़ा होइए, कैसे हमार दिन बीते? अबे बड़ी उम्र बा घुरहू। भैया, हमें कम से कम 5 लाख रुपया दे, हम उनकर किडनिया नई लगवाए दे। देखा भौजी, कहा थे, इसमें हमार धंधा बिजनेस एकदम मंदी चलत, तू ना मानत हऊ। हमें 5 लाख रुपया दे। हे भौजी, हे, देखा, हमें माफ करा, हमरे लगे इतना पैसा ना, इतना बड़का ना है हम। अरे भैया, ऐसे कैसे कह दिया? गिट्टी तोहरे टरक टरक उतरत, बालू तोहरे टरक टरक उतरत, चार पांच ट्रक तोहरे चलत है कानपुर ट्रांसपोर्ट में, और तू कहत हा कि हम बड़ मनई नाई है। इतना ट्रैक्टर तोहरे लाग हन, माटी खोदात बा। बताओ, तू काहे झूठ बोलत है भैया? देखा हे भौजी, हम साफ साफ कह दे चाहत है, जवन होत बा कुल हमरे बिना होत बा। तो हम का करी? हम तोहे पैसे दे के हम बिलाइए, हमार धंधा बिजनेस एकदम घाटे में चला जाई। अरे भैया, ई सब तोहरे मुँह से बिल्कुल नाहीं शोभा देत है। कैसन कैसो व्यवस्था हमार करा, हम गरीब दुखिया मनई, तोहसे कमजोर मनई, एक आखर मांगा, तुरंत हम 10,000 रुपये फेंक दे, अपने ओनहु से नाहीं फेंके। आज हमरे मुसीबत आए, तू हमका ऐसे कहत है? भौजी देखा, हमें बोलवाए मजबूर जिन करा, हमरे एक चवन्नी ना, अब हमार लड़किया चड्ढी बिना, गंजनी बिना, खाना बिना, रोटी बिना, हर बिना तड़पत है। भैया चुप रहता। अगर हाथी मरता रहत है, तब 9 लाख के बिचाई जात है। तोहरे इतना बड़ी प्रॉपर्टी बाटे और तू कहत हा हमरे पैसे नहीं आइबे। हम बहुत बड़ी आशा लगाई के आई है गुरहु। देखा भौजी, हम समझा देते हैं, हमरे एक चवन्नी ना बा, हमें माफ करा, हम 1 रुपया तोहे न दे पाई। अरे का घुरहु, तू ई सब जिन कहा, हमार पैसे द, हमरे उनकर जान बचावा, हमरे उनकर बड़ी उमर बा, अबे हमार लड़किया दू दू ए भौजी, ए सुना, हमार दिमाग धीरे धीरे आउट होत बा, ये सीरियस तू आउट होइले नाहीं त हमें कुछ और कदम उठावे के पड़ी। अरे भैया, हम कौनो गोली नाहीं खाए है फालतू, आज तोहरे लगे बकत है, अपन मुसीबत गावत है, लेक्चर नाहीं देत है। जा, जा, जहाँ गावे के बा मुसीबत, वहीं गावा। हमार बहुत दिमाग गड़बड़ हो गया, अब तू यहाँ से उठा और जा। अरे भैया, अच्छा, कम से कम 2 लाख के व्यवस्था अरे पागल हो का? हमार तो हर 1 रुपये बिना मरत है सरवा। अरे भैया, 50,000 के कह दे। अरे भौजी, पगला जिन, एक चवन्नी ना हमरे, एक चवन्नी। अरे भैया, 30,000 कह दे, ऐसे काहे कहत है? अब बहुत दिमाग गड़बड़ा दिए, भाग, भाग, भाग। अरे भैया, अच्छा, हमरा दे दे, मोर भैया, हमरा जौन 10,000 वाले आ दे दे। हे भौजी, हे भैया, जौन चोरी चोरी उड़त हऊ ने, जौन 10,000 हमें देहे रहू, चली भैया के लगा का? अरे तू भैया के लगा जा, बात का भा? भैया के पैसवा देहे रहे, तुहे इतना बड़ा घाती ना समझत रहे, लेहे के बाद ना देबा। हम सोचत रहे 10 देत है, 20 देही हमका। अरे, जौन उनके चोरी चोरी पैसवा देहो, जौन उनके घटकवा लाग बा ना। अरे, कुल जिन बतिया, हम उनके चोरी ओरी, ई बात नाहीं हो, खाली हमरे लगे रहा दे दे। अगर उन जान यही ना, तुरंते पार होई यही है, सीधे से उठ के चली जा। अरे, तू का बोलत हा? हमरे सुहाग के बात हो, तू कैसे बोलत हा ई सब? हमका पैसे दे दे। देखा, हमें न तोसे कुछ लेक बा, न तोरे उनसे कुछ लेक बा। इस दुनु जने चाहे पार हुआ, चाहे जौन हुआ, अब जा यहाँ से, हटा। अरे भैया, 10,000 दे दे। बहुत दिमाग गड़बड़ हो गया, जा यहाँ से भागा। अरे, ऐसा ना कही जाता, जे तू हमें झिटकत है। जा। हे हो। का हो? उठा बैठा रच्चो, हिम्मत करा। का भा? वो त पैसा नहियाई देहस। तब का होय, अब हम मर जाब? नाही। हाँ। तोहई मरई न देब हम। चलत हई हम ना, फिर कौनो उपाय लगाइत है। डॉक्टर का कहे हैं, 24-48 घंटा बीच में पैसा के व्यवस्था कइ ले। पैसा के माई नाई मरी हैं, चलत हई, करीत है व्यवस्था। जात हई ने, एक जने के लगे और जात हई। उ नदी गाड़ू भले नाई देन ने, हाँ। लेकिन जेकरे लगे अबकी जात हई ने, पूरा आशा लगाई जात हई, और हमें विश्वास बा देही, पक्का देही। चला ठीक हो, जा तब तक हम लेटा हई। ठीक, हम जात हई, टेंशन जिन लिहे, हम पैसे के व्यवस्था करब। ठीक हो। हे भैया हे, चिन्हत हा हमका? नहीं, हम तोहे चिन्हत ना हई। अरे हम गुड्डू बहू हई। अरे कवन गुड्डू बहू? अरे उहे जेकरे किहे गा रहा गड़िया ले, करवा तोहे दे बिने तैयार होइ गए रहन, भुलाइ गया आज। कुल बात तू छोड़ा, ई बताओ तू आऊ के था बिना? तब का कहत हा ना चिन्हत है? हमरे आदमी के ना किडनी खराब होइ गई बा। 48 घंटा के भैया समय बा और 5 लाख रुपये जरूरत बा, हमें व्यवस्था कइ दा। देखत हऊ, हमरे घरे काम चलत है, पुट्टी पीओपी एकदम करावत है, परेशान है, और तोहे 5 लाख रुपया चाहत, एक एक रुपये के हम महंग है। अरे भैया, हमरा हर्ज गर्ज सुने, तोहरे पैसा कौड़ी रुपये पैसा बा, तबे त अपन पीओपी पुट्टी करावत है। और आयरू गैरू मनई की कुल बस के बा, गरीब मनई के, तबे त आए तोहरे लगे आशा लगाए कि तू जरूर हमार काम करबा, पूरा विश्वास के है। अच्छा, फालतू तू जिन बोला, तू जा हट के यहाँ से, हटा त। अरे भैया, हम पैसे आने आए है, आज हमें देहे रहबा, हमरे कबहूँ हो तोहार हेल्प मदद करब। ई काहे कहत है फालतू? फालतू नाई आए है भैया, बहुत आशा लगाई के आए है। देखा तो हम परेशान है ना, तोरे समझ में ना आवत है। अरे भैया, वही हमरा सॉल्व करा ना, ज्यादा 2 लाख दे। 1 रुपया ना, अब एक एक पैसा के महंग है हम। तू जा हटा यहीं से, पता न कहाँ से आइयो, मूड खराब कर दियो हमार। सब जिन कहा, तोहरे मुँहे शोभा ना देता। इतनी बड़ी हवेली तोहरे तनी कहा था, हमरे पैसे ना तू जा हटा, अच्छा चला उठा यहीं से, हटा। अरे का भैया, बहुत आशा लगाए है। जा हटा यहीं से। फालतून पता न कहाँ से कहाँ से आए, एकदम दिमाग खराब कर देथिन। हम गुड्डू बहन, पता न कौन उड्डू गुड्डू, हम का जानी गुड्डू सुड्डू के हो, दिमाग खराब कर दीन आए के। आज के दुनिया में ना इतनी मतलबी दुनिया होई कि केहू केहू खाई आए। बतावा, हम अपने आदमी झगड़ा कइ लेहे रहे, कहत रहे दू चक्का नाई नहीं बल्कि चार चक्का दे दे। आज कैसे नहियाए देहन, कहत हन हमरे पैसा नाई बे। यहाँ तक के हो देखा, जेकर मदद के कहत हन तोहे चिन्हतउ नाई है। अरे बहिनी, कहाँ जात हऊ? अरे अम्मा, कुछ नाई, तोहरे बस के नाई बा अम्मा, कुछ नाई, जाए दे हमें। अरे जवन कुछ हो, देखत है तोहरे बन्ने पसीना छूटत बा, तो बन्ने गर्मी होई गई बा। का करी अम्मा, वैसे मुसीबत हमरे आई गई बा अम्मा, तू कुछ कह न पाइबू का, तोहे बताई जाए अरे हमें लाए होय और ना होय, लेकिन हम तोहार सुनब, बतावा ना। अरे अम्मा, सुन के का करबू, जाए दे हमें। अरे नाही, बतावा। बताई अम्मा, पूछते हऊ त बताइन देत है। हाँ। हमरे उनकर ना किडनी खराब होई गई बा। हाँ। इतनी रुपया मांगत है, इतनी रुपया 5 लाख होत है, एको पैसा बाना, कहाँ से व्यवस्था करे? जेकरे जेकरे आशा में रहे अम्मा ना, सब नहियाई देस अम्मा, सब नहियाई देस। रोवा जिन बहिनी, रोवा जिन, रोवा जिन। चला तोहरे आदमी के पहले हम देख ले, चला। चला अम्मा, देख ले का, देखे से का होए अम्मा। बतावा, एक दुपहरे के हमें छोड़ के चली गई, अबे तक लौटी ना। अब पियास लाग बा, के के कही? अम्मा, बैठे हाँ, उठे है तो है अम्मा आहिन देखे। अरे भैया उठा, तो का होई गे? इतना निक मनई रहन है। अरे बाप रे बाप। उ कुछ ना भा माई। हाँ। उहे डॉक्टर कहे हन न। अच्छा। किडनी खराब होई गई बा। और कुछ ज्यादा ना भा बा। नॉर्मल पैसा उहो ना मांगे हन, 5 लाख रुपया मांगे हन। अब एसे बढ़ के कवन दुख होए, तुम कहत हा कि ज्यादा कुछ ना है भैया। अब का करी, जवन भब ओके झेलही के परे, कहूँ से भा पैसवा के व्यवस्था हो। ओनहु नहियाई देहन अब। चला, हम्मे त लगत बा न व्यवस्था व्यवस्था न होए, तू ऐसे व्यवस्था करत करत हम्मे ले दे लेबू। ए भैया, गलत गलत जिन सोचा, अब तो दुख परई बा न, धीरे धीरे ठिकाबे करबा, जिन सोचा। चला, ठीक हो अम्मा। हाँ बहिनी, बहुत तेज इनकर तबीयत खराब बा, अब का कही। अम्मा, कुछ हमरे समझ में आवत नाई बे, जौने जौने मनई का आशा केहे रहे न, लिहलका पैसवा नाई देत हन, लेहे हन, हमका चिन्हते नाई हन, कहत हन, "तू के हऊ?" चला बहिनी, ठीक बा, हमहू चलत हई, तई देखी हम अपन गोरू चौआ लड़के बच्चा। चला अम्मा, का करी, हमें भगवान विपत ना आए हैं, अब तो झेलबे करब। पियास बड़ी तेज लाग रही। जात है, पानी लेके आई थे। हे, बन्ने सीत पड़े लाग। चला छाहे पानी पिए, उठे। चला। हे, हे हो। का हो? उठा, सबेर होई गे। हाँ? उठा, उठा। पैसा के व्यवस्था ना भवा, दिन रात तो होबई करे, हमार आखिरी दिन तो अइबई करे। कुछ ना, आखिरी दिन आए, चलत हई ने अपने नैहरे फोन लगाई थे, अब्बे हमार भाई भौजाई मारे रुपये के लेके पहुँच जाइहैं, तू टेंशन का लेत है? लगावा, लगावा, लगावा भाई, से बतियावा अपने। हेलो, हाँ भैया। एहरिया सरकियावा। अरे भैया, हाल चाल जिन पूछा। अरे भैया, इहे इनकर तबीयत बहुत खराब बा, तोहरे जीजा के किडनी खराब होई बा, 5 लाख रुपये के जरूरत बा भैया, कतौन व्यवस्था करके लेके आवा। अरे भैया, तू अपने लड़के के परेशानी में बेराम है, परेशान है, उ बात अलग है। अरे हमरा कुछ सुने, तोहार बहिन बिटिया है, का हमार निर्गत होए, तोहसे देख जाए, अब उनके जियरा कुछ हो जाए त बिहान लड़के बच्चा लेके हुई तोहरे घरा पहुँची रहब, नाहीं त ई अबे सही बा, दवाई दर्पण कराए ठीक हो जाए। नहीं कह रहा था न होए तो। जाए अरे भैया, तोहरे इतनी बड़ी बड़ी भैंस हइन, बेच द, छेड़ बोकड़ी राखे हा, बेच द, खेत बारी धई दे। जाए अच्छा दे। रखा, आज तू हमार भाई नाहीं है, रखा। लावा हम अपने बहनोई के फोन लगाई। लगावा। बहुत अच्छा इंसान है। गिरे दिन पे केउ ना काम देता। नाही, तू ऐसन जिन कहा। हेलो जीजा। हाँ सार राम, बोला। अरे कुछ हम व्यवधान में फंसा हई। कहा? अरे हमार जानत है ना, साल भर से तबियतिये गड़बड़ चलत रही। हाँ, हाँ। हमार सिनवा के निचवा दर्दिये जवन होत रहा ना, ऐसा ही ज्यादा बढ़ि गया रहा, तो गए हॉस्पिटलवा में चेक कराए है, तो डॉक्टर चेकिंग कइ कहन किडनी खराब बा। अच्छा। हाँ, तब उहे कहन 5 लाख रुपये के व्यवस्था कइ के किडनी जाए के लगवाई ले। अच्छा, अच्छा, तब लगवा ले, का करबे? अरे, तो उहे कहत रहे, तोसे कुछ हेल्प चाहत रहे, 5 लाख रुपये के हमें व्यवस्था करता, आगे पीछे तोहार देइत। अरे, पागल है का राजू? का बोलत है, तोरे समझ में आवत है? का भे, इतना बड़ा बिजनेसमैन तू, चार चार तोरे ट्रैक्टर, घर पर करोड़पति के, बतावा का बात बा, तू दे दे हमें 5 लाख। अरे भैया, तोहे तो अमीर आदमी दिखाते है, इधर नून रोटी सब खाए के बितावत है। अरे हमसे फेंका जिन, हमें 5 लाख दे दे, आज हमरे काम दे रहा, बिहान होइ सके हमारा गरीबो आदमी का होए काम दे। देत है कि ना देत है? अब फोनवे में उल्टा सीधा सुने चाहत है, फोनो रखबे? न देबे? अब इतना कहे के बाद तोके ना समझ में आवत है? न दे, चला ठीक। अब केहू घरे नेतो हकारी नहीं करे ले आए बा, केहू गरीबे दिन काम ना देत गिरे दिन। हे हो। का हो? अब हमें मराई दे तू, अब कुछ टेंशन जिन ले, अब हम मरब। नहीं, हम तोहे कुछ न होई देब, हम तोहे कुछ न होई देब। अरे हम व्यवस्था बनाए है, तू मरा जिन, हम तोहार दुख विपद सुनत है। ठीक व्यवस्था बनाए हो अम्मा। अरे हम 5 लाख रुपया के व्यवस्था बनाए के लेके आए, हम ऐसे सोझे ना आदमी का आदमी मराई देते हैं। अरे अम्मा, तू कहाँ से व्यवस्था कैलो हो? तू जा पहले अपन दवाई ला, तू रच के टेंशन जिन ला। कुछ बताऊ तू ना। तू दवाई ला, तू अच्छा हो तो बताई। चला हो। यही लागे, यही लागे। अम्मा, अब तोहार एहसान हमरे जिंदगी भर साथे रहे, हम जात हई, आवत हई। चलो, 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 तू दवाई ले। रुपया में तनी रुपया हम डॉक्टर के दे देबै। जा पहले तू ले जा दवाई देवावा। चलो। तोरे घरे वाले इतना बोली ही? नहीं, नहीं, जान बिना हम जान दे दे तू। का हो? बस पहुँच गया, तनिके दूर और बा। ये घरे में हलई बा। बड़ा पिरात ऐसन ऑपरेशन कइ के निकारेस। अरे भैया, तू जब से दवाई ग रहा है, हम रोज आवत रहे, पता लगावत रहे, हम कहे कैसे बाटेन, कैसे ना, जना आई है। बहुत ठीक है, बहुत ठीक है। चला तनी खटिया पे सोवाई तब बतिया। चला, चला, चला। अरे बाप रे बाप। बैठा भैया, बैठा, बैठा, बैठा। जब से तू बेराम रहा, हमें बहुत टेंशन रहा। हम कैसे बतिये रही अम्मा, का करबू? अब ठीक है। अब बतावा, अब ठीक है, जब से किडनी प्रत्यारोपण भव न, अच्छा, अच्छा। तब से ठीक है। अरे बड़ी बात अम्मा, दसहन दिन तो होई गया अस्पताले में। हाँ, हाँ। एक्कै कपड़ा पहिने पहिने रहि गए। अब तो लेकिन नाहीं, ठीक है। पानी उनी से पोंछ देत रहे, मना किहे नहवावे धोवावे के। अच्छा, अच्छा। अब तू हमें बतावा, कहाँ से इतना पैसा के व्यवस्था करे रहू? जब तक अस्पताल में रहे, तब तक इहे सोचते ही रहे। तबे हम बतौतो नाहीं है, तू टेंशन जिन ला हमरे पैसा नहीं के। बतावा तू। साख लग जाए ने, फिर पूछे लागे। तू निक होइ जाबा, बड़ा पैसा होए। अरे बताऊ तू न, कहाँ से व्यवस्था करे रहू? अरे भैया, हम आपन कुल गहना गुरिया गिरई धई देहे। हम कहे तू निक होइ जाबा ना, त बड़ा पैसा आए, हम कुल छोड़ाई लेब। करे, चला ठीक होइ जाए। चमेलिया, का? ऐसन आदमी दुनिया में मिली ही? नाही, हम तो कभू आशा नाही किहे रहे अम्मा। अम्मा, तोहरे साथे हम बहुत गलती किहे है, हमें माफ किहू अम्मा। चला, कुछ ना गलती किहे हो, जितना जवन समझ में रहा सब। चमेली, तै हमेशा लेवल का आदमी देखत रही, आज लेवल का आदमी हमरे कामे आएन? नाही आएन। बताओ, अम्मा आवे दुआरे ते पानी ना पूछत रही, उन सब आवत काजू कतरी लेके दौड़त रही। जेके काजू कतरी लेके दौड़ी, जेके ते हरदम लगे लगे सटाए रहे, उ कामे आए? नाही, हमसे बहुत बड़ी गलती। और अम्मा के केतना ते सटाई, अम्मा से तो हरदम जलने करत रही, लेकिन आज अम्मा हमरे कामे आइन। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई अम्मा, हमें माफ किहू, ऐसे भगवान हमें नरके में न ठेकान देही। जाए दे, जाए दे। तब हमें सबके लेवल आदमी के देखे के चाहे, सबके एक साथे लेके चले के चाहे। बल्कि जे परेशान मनई रहे, ओकर ज्यादा साथ देक चाहे। बड़वार मनई के बहुत संगी है। अम्मा, हम तोहार जिंदगी भर साथी रहब। गोड़ धर अम्मा के। नीक होइ जा भैया, नीक होइ जा तू। तोहे हम इहे सोचत है, तू अच्छा होइ जा, जुग जुग जिया भैया, बड़ा पैसा होए, गहना गुरिया धइ के बक्से मनई देखे।